बड़कई जिज्जी, कहित है कि अत्ते दिन से हम सब जब से गेहूं कटिया हुआ है, कई खेत काटा भी ना गवा, और भले कीन काट बीन लीन गवा, आपन 3-4 कुंटल गेहूं मिल गा है, धई लीन गा है, साल भर खावा जाई, कम से कम केहू के दुआरे हाथ तो फैलावे ना जाए के परी कि नहीं। अउ का बहिनी छोटका, का बताई तोसे, काटा भी ना गवा, और जवन है कि जे केहू मनई तिनई आवत रहा मड़ावे ताई बोलावे का, कत्ते मिलत तो मनई खिया जाए जाए हम सब गेहूं माड़ा गवा, जवन है कि अहे जानत हा छोटका, अब की जेके जेके खिया से पैसवा नहीं मिला है ना, अबे के दियबे भवा, मड़ाए दे सब केहू, 150-150 रुपया घंटा होइगा है, अउ का। फुरिन बड़कई जिज्जी, जवन है कि 150-150 रुपया होई गए है। अउ तो फिर तो जानत हा केहू केहू के बच्ची हम गई रही ही, 3-3 घंटा लाग है। तो यह के मतलब है कि तीन दूनी, जवन है कि डेढ़ दूनी तीन, और तीन फिर 150 और जोड़ लिए, 450 रुपया आए कि नहीं? मजे के दिहाड़ी जवन है कि 3 घंटा में हमार सबके बन गए हो। अरे तो छोटका, न घात का मनई मिल जाए हमरी सबकी तिना, जौनी तिना हम सब फौरन पहुँच जाई थी, और न जवन है कितना मेहनत करे वाला मनई मिल जाए। अब की वैसे कहित है बड़की जिज्जी, सबिन के निपट गा है, नहीं मोटका जिज्जी के रहि गा है अबे गेहूं। और जब से दयू राजा घेरे रहत रहे हैं, तब से जौन निकरे मनई इतना हलबुलाने, इतना हलबुलाने कि जल्दी जल्दी, जल्दी जल्दी आपन सब कई कपट के धई लेहे। जवन है कि वो गेहूं घरे आए गो, भूसा बउबे करी। और ये बड़की जिज्जी जवन यहाँ बहुत ढिलान रहा थी, इनसे कहित कि ना काट बिन पावा करा, हमहिन सबसे बतावा करा, हमहिन सब आए कटवा बिनवा लेवा करी। मुला भाई जानत ही कि ये सब केहू आए कटवइहैं बिनवइहैं, दिए के परे। अरे तो भाई तो दिए के तो परबे करी, दे बिना थोरो केहू करे। हम तो कहियो रोज कहा बड़की जिज्जी से, मोटका से, कि कहित है कि मोटका कहत हुआ तो हमहिन सब कटुआ बंधुआ ली, आपन जल्दी आयु जाए, देखा तू रोजे बदरी भई रहा थे। तो कही, "अरे नाही, कहाँ हमरे ज्यादा हइये है, कहाँ हमरे ज्यादा हइये है।" अरे बताओ जिज्जी, का बताए हम तुसे, 3 बीघा खेत हिया, 4 बीघा खेत हुआ, भला बतावल अकेले एक दुई मनई के मान के है, जब से कटिया शुरू भय तब से झुलती है, अबे तक का दूसरे कइहैं ना, दूसरे कइहैं ना, हमका सबका कइहैं ना, नहीं अबे तक का हम सब करवा ले हुए तो कब सपर गा होते। और मार मोड़ के छुट्टी कई के घरे में लौती धरती, जानत यहाँ जौने रोजवा जवन है कि पनिया बरस नहीं गवा सबेरवा। अरे तुसे हम काव बताई, सब बोझ बांधे रही, गांजे के ताई रहा है, गांजे के ताई रहा है। सोची कि आपन मिलके जवन है का दुई मिला के गए रही मड़ावे, उन्हीं के सोची कि कह देबे आपन चलाइहैं मड़ाए लीहैं, और जवन है कि गंजाए लीहैं मड़ाए लीहैं, और हमका तुहका ना कही, हमका तुहका तो कही ना तो का जाई भाई हम तुम। और फिर वहू सबे मनावे नहीं आई बहिनी, का बताई, वह सबे मनावे अउबे नहीं भई, ट्रैक्टर आए के ठाड़ है, मनई है ये नहीं है। तो जवन है कि निहारत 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 भाई ट्रैक्टरे वाले के लगे फोन पे फोन, फोन पे फोन, दूसर मनई करे लागी। अच्छा अच्छा छोटका, सुनी नी तिनी की तनी तनी बतिया हमहू। तो फिर का भई? अरे तो फिर का भई, तुसे का बताई हम। फिर जवन है कि ट्रैक्टर कुछ बेर ओनान भाई मनइन का, फिर जो मनई नहीं आए तो ट्रैक्टरे वाले के लगे 52 जगह से फोन आवत है, तो केहू थोरो ओनाई, तो ट्रैक्टर वाला अपन ट्रैक्टर घुमाइस, लइके चल दीस। और बताओ ले, जब ट्रैक्टर चला गवा तो जिज्जी जौने मनैवन का कहे रही ही, पहुँचे हैं कि मनैवे। अब फिर मैं फोन करत ही ट्रैक्टरे वाले के लगे, फोन पे फोन, फोन पे फोन करत ही। अब ट्रैक्टर वाला कहत कि अबे तक का तोहरेन खेतवा में लाए के ठाड़ रहिन है, तब तो तोहार मनई गायब रहे हैं। अब आवा है तब तू ओना। भाई यही दिना कहत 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 होए गवा भिनसार। अरे छोटकी तो का कहत है, फिर तो सबेरवा दुनिया बड़े जुअर जौन है कि चारों गई थी बदरे बादर, बदरे बादर, हम उठी रही न महुआ बटुआ रहे। तब देखिन भैया, लौकई गरजई, अरे दैया, दैया, हम महुआ नहीं बटोर पाइन, अपने बिटिया से कहिन कि जवन है कि जल्दी जल्दी ला बढ़नी बहार ली महुआ। तो ई तो कहा फिर बटोर ली ना हा, फिर आवा खर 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 खर। आया तो फिर का खर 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 आवा तो महुआ तो बटोरी लेबू जिज्जी जवन है कि मुला की कहूँ बतावले इतने इतने खेते के लांक जवन लाग रही ही, उ कहूँ मार जाए का है? बतावा हमें, कहूँ मार जाए का है? 5 मिनट, 10 मिनट, 1 घंटा के अंदर जवन है कि भागो भूत वही भवा जवन है कि अरे राम रे राम, जिज्जी के जीव तो घबराइन गवा। फिर हम कहिन कि अब करे क होए जवन करबे करिहैं, जब हमका सबका भाई कहिन नहीं तो हम सब झकबै ना। तो फिर का करें अब, का करें? फिर सब भीज भाज गए, कतनी बड़ी पल्ली लाए कहाँ से ढाँपे मुँह धरी, जवन है कि एतनी एतनी ले लाग। फिर जवन है कि बिहान भवा हा, तो जब भाई बरसा गरजा, बरसा गरजा, जब घाम वाम खुला हा, तो अपन सब बोझ खोली इधर उधर, इधर उधर फैलाई पूरे खेते में, दूसरे खेते में, जवन है कि कतना फैलाए रही ही। यही है दुबारा तिबारा मेहनत परी वही में, और उनके जवन है कि देर भय। हम तो का सोचित है, जो कहिहैं तो तो चली जाए मड़ाए लउबे, और जो कहबे न करिहैं थोरो के हुआँ जाई। चला भले है, जो हमारे सबका कहती नहीं भले है, भीज भाज गए भले है, कम से कम समझ पा तो आवा हुई कि जो उनका दोनों कहि दे हुई देवरानियन जेठानियन का, तो आए के हमार करवाए ना लेती। जितने हम सब सोची थी कि जौनी तिना हम सब दूसरे कइ दी थी आपन, वही तिना जिज्जी कइ दी आपन, जवन दीहैं लाई लेबै। काम वही थोड़ा वह जवन मंजूरन धतूरन का दिए तवन हमहिन सबका दिए, आपन जवन दीहैं लाई लेबै, आपन समझ के कइ दी थी, मुला ना कहिहैं, हमें सबका कहिहैं ना तो हम सब जाब थोड़ा। हे बहिनी ललका दखिनहा, का करती अहा? अबे रोटी वोटी नहीं पोयू का? नाही जीजी, पोवे जात रहिन, दाल चाउर बन गए, अंदर धयाई, रोटी पोवे का है। दू मिला बतलाए लागिन, दुइनो जनी देवरान जेठान बैठ जाई थी, तो जब भर कुछ बतलाए नहीं ली, तब भर रोटी वोटी बनावे में ठिकात नहीं। कहा तुम कहाँ खाना वाना लाई के चल दी, कट मड़गवा कि अबे नहीं परे है। का बड़की जिज्जी, मेहनत तो बहुत परी हुए, जवन है कि बोझ खोले मा, जवन है कि बरस गए हैं दयू राजा। अरे का दखिनहा, तुहूँ तो जवन है कि बोली बोलत अहा। भाई नहीं अबे हमार सपरा कटा मड़ा, तो हमार बोली बोले कवन जरूरत है? एको दिन कहू तो ना कि जाई बड़की जिज्जी खेतवा में टहलिया करवाए आई जाए। अरे तो का हुआ जिज्जी, को बिना कहे नाई, को बिना कहे नाई। अबहीं आई ऐसे तो फिर कहा कि पैसा के ताई आई है, पैसा के ताई आई है, गेहूँ दिए ताई आई है, को मिला खेत बाड़ी है नहीं तो एक ताई आई, जो आपन बोलउतू तो कहे ना आइत। वही तो हम दुइनो मिला देवरानी जेठानी बैठ के बतलाए रही हैं कि बड़की जीजी के लाख भीज गए हैं, मुला हमका सबका नहीं बोलाई। तो जवन है कि भीजी है ये, जो हमें सबका बोलाई होती, आपन हम सब सब कुछ करवा ले, मार मोड़ के धई रहे होती, भूसा घासा आपन धरती उठौती। आउ गा जीजी, जो हमें सबका बोलाए होतू तो कहे ताई तहार लाख वाख भीजे पौते। हर सलिया आपन बोलावत रहू हो, बियर सबियर पहुँचत रही नहीं, मुला करवाए धरवाए बिना हम आवत नहीं रही नहीं, जब तक रास वास घरे ताई धरवाए न दी। मुला जो भाई कहबे न करबू थोरो के आई। अच्छा, दुइनो मिला जल्दी जल्दी पुए उए लिया, रोटी वोटी खाए पी लिया, और खेते में थ्रेसर आवत है, और जवन है कि फटाक से पहुँचा, बोलवाइन के ताई आई यही, और जल्दी जल्दी नाक वाक गंजाओ बहिनी, और जल्दी जल्दी मार मोड़ के छुट्टी करे। अउ का, नहीं दयू राजा देखत यहाँ फिर बदरी बूंदी हुअत है, कहा कि पानी वहाँ आजकल। अउ का बहिनी जीजी हरी का बताई तुहसे, इनका दू मिला फुरिन बतियाए, बोलाई ना हर सलिया हमार करवावत रही, अब की बोलौबे ना भइन। एक चक्कर बहिनी जीजी हरी हमार जवन है कि गेहूँ बड़े करियरे भीज गा है, और बड़ी मेहनत परी खोले पैठारे में, जनबे करत हू अगर बोझ वोझ खोले फैलावे के परत है, कतनी मेहनत परत। तो अब बहिनी जीजी हरी ना भीजे पावे, यही ताई हम कहिन जाई बोलाए लाई आपन सबका, सबका बोलाए लाई, मड़ाए वड़ाए लिए छुट्टी मिल जाए, गेहूँ वहूँ धइ ली नहीं। अब की तो अगर जवन है भीज जाई तो सब दाना बेकारिन होइ जाई कि नहीं, सब सर जाई गेहूँ हमार। जवन है कि दयू राजा बरसाए ना दू चार रोज और तो सब मनइन की निपट जाए। अच्छा चला फिर बड़कई जीजी, पुआवे जात है रोटी, पुआ उआ ली तो फिर आइत है। हम जवन है कि गुड़ उड़ तो खाब ना, हमें ताई पकौड़ी मंगाए लिहियो। ठीक है, ठीक है, फौरन पहुँचा दू मिला, हम पकौड़ी अकौड़ी मंगाए लीत है। लगाए रहो, लगाए रहो बच्ची हरियो, जल्दी जल्दी लगाए रहो भैया हरियो, दे रहो बच्ची हरियो। अउ का, यही ताई हम इतना मनई कइ दीन कि जवन है कि जल्दी हमार रास होइ जाए, जल्दी निपट जाए। अरे जीजी लगाए रही, लगाए रही, दे रही ने कि हुआँ ट्रैक्टरवा खींची तो कि जवन है कि बहिरे लगाई, जवन है कि बताए रही हम। यही आदत तो हमारे तुम्हारे नीक नहीं लगते, यही ताई हमारे तोरे खेते में आवे के मन नहीं कहते। जवन है कि चाहे जितना नीक टहल करे, मुला जवन है कि कहा जरूर कई के लागत हो। जीजी तुम पंचे शांति से खड़ी रहा, तब हम सब मारम मुड़म नहीं बहिन, छोड़ छाड़ के चल देबै। जवन है कि जितना बोझ है, एको बोझ गांजी वांजी है ना, सारा बोझ इधर उधर फैला है और इतनी दूर दूर से लाइक पड़ रहा है और कवन मनई करे यहाँ तने मिला तो वही जवन है का दे मिला हुआ उठाए दे रहे हैं, तो काम है तनी दूर से लावत लावत हियाँ खत्म ना होइ जाई। अरे तो के गांजे, तुम्ही सबका तो कहिन है कि आवत जाओ तो गांजत जायु, काहे ताई थ्रेसरवा पहले चलवाए दिही हो। के गांजे का, कम से कम दूरी दूरी वाला बोझ लाए लाए गांजे रहा है, जवन है कि नियरे नियरे वाला बोझ लाए लाए देहे रहा, लगाए रहा दादा का का हरे, और ई थोड़ा के तू सारा बोझ बोझ परे है, खाली ये सब केहू खड़ा होइ गए, इनका सब केहू लाए लाए दिए, इतना थोड़ा हुआ थे मड़ाई जवन है कि हम सब चाहे जहाँ मारे गए हैं, आपन जतना दूरी दूरी के बोझ रहे पहले से लगाए देत रही हैं, और फिर मेरे वाला बोझ लाए लाए बहावत रही तो आपन लगावत गए हैं। वही दिन मड़ाई थी कहा थे, ई थोड़ा वा कि एको बोझ है ना रहे टक्करे लगी, और जवन है कि इतनी दूर दूर से लाए के लगाई, भाई देर तो लगबे करी। और पैसा तो तुमका देइन का परी, अब चाहे काहे ताई ट्रैक्टर बलवाऊ, काहे ताई चलवाई बिना लाग जाई। अच्छा, अच्छा, शांत रह जा, शांत रह जा, थ्रेसर चला है तो तू सब लड़ा, अब लाए लाए हमें दिहिउ ना, जवन है कि चुप रह जा, लाए लाए देहे रहा बस। और तुम पकौड़ी लेहे जवन ठाड़ी है, पकौड़ी उकौड़ी धरा बहिन, खावा पिया जाए, जो मार मोड़ उठे ताओ। और लावा बोझ नहीं रास टारा, रासो टारा वाला तो मनई चाही। ठीक है, हम वही बोरिया लगा लगा के सीधा भरी त है। जवन है कि बाटे बूटे तो है नहीं, अपने हाथे काटे भी लिए ही, यही ताई तो अपने हाथे काट भी ली थी कि जौने मारा मुड़ा जाए, हमें इधर उधर बाटे बूटे वाला झंझट डर है, लाओ बोरिये लगा लगा सीधा भरे जाई। ठीक है, तू रास भरे सब हमका सबका लाए लाए दिया त है। तो हाँ बहिनी जीजी है, तोरे सब जनी की मड़ाई वड़ाई होई गई। भाई हमरे किया तो अबे नहीं भया, आज लगा लाग है, का बताई बहिनी जीजी हरिउ। जवन है कि काट बांध तो लीना है कबेन, मुला की जौन है दयू राजा देखत रहू, चारों कइती घेरे रहत रहे, कौनो साइड खरखराए जात रहे, बोझ वोझ बहिनी, हमरे किया बहुत जोर बरस गवा, खोले के परा है। फिर सब झुरवाइन ललुआइन तो जवन है कि आज हम कहीं चार छह हथैया भाई मनई बोलाए बिना काम न चली, बोलाए के मड़ुआई त है, नहीं देखत यह आज फिर बदरिया भया है और फिर कहा थी पानी है बहिनी जीजी हरिउ, तो मार उठे तो छुट्टी मिल जाए हमरे जीव का। पकौड़ी उकौड़ी लइके आई, यही जाइत है हम तो रास टारे, का कही रासो भाई टारे में एक मनई लागत कि नहीं बहिनी जीजी हरिउ। तब भाई बहिनी जीजी हरिउ दयू राजा से मनाई के बे पानी वानी न बरसे, अबे बहुत मनई के परा है, 4-6 रोज न बरसे, तब तक सबके निपट जाई। कहे से कि अबे तुहू सब जनी के भूसा उसा धरे का हुई कि धई लिहिउ, भूसा उसा धरे के होए भाई, अबे तोहरे सबके चिंता लाग हुई कि न बरसे भगवान। तो हाँ बहिनी जीजी हरिउ भाई बताइब जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए। तब तक के बरे बहिनी जीजी हरिउ सब केहू से राम राम प्रणाम।